बड़ा ठंडी बढ़ी है भैया, कल्हियाँ से बड़ा ठंडी लागत है, राम जाने कहीं तो का करी। हाली हाली खाना बना ली, जाई थोड़ा घमौनी कैली, धुपवा निकरे वाला बा। काल्हि से ठंडी बढ़ी है। अरे कल्हियाँ से हवैया चलत बा ना, इस ठंडिया ज्यादा लागत बा। हाली हाली खाना होई गा, अब जाई बा पहले घमौनी कैली, तब वही लागे आए परस के खवैबा। ए जीजी, का बनावत हियो? तनिका हमरा भूख लाग रहा, दे देती खाई ले तनिक। पहुँची, पहुँची भतार काटा मांगे। जिज्जी के ठंडी नाई लागत, इनके लोग के ठंडी लागत, खाना नाई बनाए पौती, आ जिज्जी के ठंडी नाई लागत, जिज्जी बनाए परसे रहत ही, आ सब खा जा का खाए के हुए। दिया बुआ ना चाहे जवन होई जा, दाल भात बनाए, अब दे दे तो कम पड़ जाई। हाँ, दिया बुआ ना जाए पटे घमौनी करे, जाड़ के मारा जी जात बा, आ ये सब और परेशान किहे रहत ही हमें। का बनैबे ललका, का बनैबे? दाल चावल चढ़ाए है, राम जाने आज हिम्मत नाई होता कुछ बनावे का। राती से हमरे कान ऐसे कान का ठंडी लागे जैसे बुखार चढ़ी आवा है। और आज नहीं उठे ने नहाए लिए ना जब से और कांपित बा। अब यह दाल चावल चढ़ाए है, अब और कुछ ना बनाइब। अब बिहान संझा के का ना है कुछ बनैबे, मने आज संझा का बिहान नहीं, आज संझा के बनैबे रोटी सब्जी, हजनी दाल भात बनाई देते, झिनकू के बप्पा से कह दे खाई लियो, गुस्साइहैं उसैया ते गुस्सावा करी हमें का करी, आज हमरे बस के कुछ नहीं है। आ राम जाने हमार जीव कांपत बाटे। हाँ। अरे ठीक है जीजी, दलिया भतवा बनावत हियो, तू है दे दे, हम खाई ली। आज हमार खाना बनावे के हिम्मत नाई है, दे दे तू खाई ली, आ साझे के हमहू बनाई ली। अरे हजनी ना बनाई बा खाना ना, चलो ना वहीं छपरवा बैठ के घमौनी कई लिया जाए। अरे बड़की जीजी, सुनियो नाही कुछ गौवा में दादा? का भरे दखिनहिया, गौवा में का हुई है? अरे जीजी, राम जाने गौवा मारपीट घम्मे घम्मा कुल होत बा। तू यहाँ बैठ खाना बना, हुआँ सब नजारा देखत बा। तू ही एक ठो नहीं देख पावत हो। अरे चल के देखबू, अरे चटकीला महिया, चटकीला दुल्हवा मा, चटकीला बूढ़ा मा, इतना घम्मे घम्मा मार हुआ त राम जाने कि गौवा ले से खड़ा होके तमाशा देखत है। चलो जीजी, चलो देखाई चाहे। ई दखिनहिया जब आवत ही, तब कुछ न कुछ एंटी खबर लेके आवत ही। अब सोची थे जाई कि ना जाई, अगर ना जाई देखे तो मन मा ये है कि गए नहीं देखे, काव काव भवा, काव काव नहीं भवा। और जब ना जाई तो देखे तो ई हाल है, और जाई तो ठंडी लागत बा, का करी? जाइत बा देखी आइत बा, जवन होए जवन देखा जाई, ठंडी तो रोजे लागत है, झगड़ा कल्ला रोज थोड़ी होत है। जाइत बा देख के आई का होत है, इनका हमहू गाँव गिराव का हाल चाल ले आवा करी, ई गाँव गिराव होत का है, सही नहीं है भैया। चली तो, चली तो दखिनहिया रुक। मारे भूख के जीव जात रहा, कहन बड़की जीजी दाल भात मांग के खाई ली, आ ये भतार काटो एक ना खबर लेके पहुंच जाई हैं, अब खाना वाना मिली खाए, अब हमहू जाए परी भूख खाए। हाँ नहीं तब भतार काटो नहीं का, थोड़े देर में नहीं आ पावत रही। चल दखिनहिया चल देखी तो का होत बाय, हमरे घर के मजा बहुत सब लिए आवत ही, जब हमरे घरे झगड़ा हुए लागी तो सब चल दी हैं, चटकीला चटकीला बूढ़ा उनके दमदा सभे चल दी हैं, हमरहू चली देखी कौन मजा होत बाय। अरे मोरी मैया, मार डारी हम्मे दहिजरक पूत। अरे माई रे, अरे माई, मार डारी दहिजरक पूत, छोड़ी ना हम्मे। अरे दहिजरक पूत, छोड़ दे रे दहिजरक पूत, काहे मारे डारा, ते कौन गलती कइ दिया ना? ले मजा दे, ले। बहुत ही हर बार दिन भर घर दुआरिया देती हूँ। छी, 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 इनके घरे, उनके घरे करे रहती। घरे एक मिनट का नहीं दिखाती तू। बहुत कचाई गन तू से। तू इनके घरे, इनके घरे बैठ के गलचुक्का मारो। अब हम खेते से आई तो घरे ना बाई। आई अपने निकारी और अपने खाई। अब तू दौड़ो घूमो। अब देखो तहार हम कैसे मजा निकारी थे। हाँ भैया, हमहू कचाई गन ये से, बहुत ज्यादा कचाई गन। जब आई थे तब देखी थे, ई घरे नाई रहती। अब अपने खाना निकारो, अपने खाओ, अब माथ धोत बर्तन धरो, ना धरो तो आवत ही हमसे बाजत ही। मार भैया, मार और मारेगा। ए मंटुआ, रहा दे भैया, ना मार, ना मार, ज्यादा ना मार, ठंडी के महीना बा, कहूँ ठार खटा लाग जाई ना तो जाने रहो, तू ही दवाई कराओ परी, छोड़ दे, रहा दे, रहा दे, रहा दे, अब गलती नाई करी। ए दखिनहिया, यहाँ तो सही तमाशा हुआ थे रे, सही। अरे जीजी, तोरे तो बड़ा जोर जाड़ लग रहा था, जाड़वा गायब होइगा का? हाँ चुप रे, इतना बढ़िया तमाशा देख के वैसे दिल खुश होइगा। तुम्हें जाड़ के परा, हमार जाड़ वार गायब होइगा। देखियो जीजी, देखियो, हम कहत नाई रहन कि बड़ा भीड़ लाग बा, तमाशा होत बा, मारपीट घम्मे घम्मा, आ तू विश्वास नहीं करत रही, देख लिया अपने अखिया से चिदोरी कर। हमें तो मजा ही आवत है दखिनहिया, ये सब बहुत हमरे घर का तमाशा देखे जात रहे, आज तो हमें खूब मजा आवत है। रुक रुक, मजा तो आवते है, लेकिन सहानुभूति करे के पड़ी, काहे कि ना आए हैं झगड़ा देखे, तनी बार कह दी छोड़ छाड़ दिए, नहीं है कहिए कि आए हैं इनके सब मजा लिए। अरे मंटू भैया, काहे मारे ढारता हो चटकीला बहिनी? छोड़ दियो भला भाई, मने इतना मारे के चाही केहू का? अरे छोड़ दे बेचारी, देखत है देहिया वहिया एकदम लाल करे ढारत हो तू, कितना रोवत ही, आंसू से पूरा शरीर भीजी गबा। छोड़ दिया था कि नहीं? पुलिस उलिस बुलावे के पड़ी का? नाही बड़की भौजी, तू इनके आदत नाही जनतिउ, इनके आदत बहुत खराब होइ गए। मने मेहरारू कौनो आदत हो कि इनके घरे उनके घरे छु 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 करे रहे, घरे नाही रह सकत ही, खाना पानी नाही दे सकत ही, खेते बारी दिन भर हम काम करी और घरे आई तो खाना परस के खाई। अच्छा ठीक बा, गलती सबसे हुआ बा, छोड़ दियो, एकदम माफ कर दियो, दोबारा गलती नहीं करिए। कहा चटकीला बहिनी, कहि दियो, कहि दियो, अब गलती नाई करा। पहिले छोड़ा तो ये दहिजरी के पुतऊ, इनके नाम ना कंप्लेन करी तो हमार नाम चटकीला नाई, काव समझ लिहे हैं ये दहिजरी के पुतऊ। हम्मै मरिहैं, हम्मै मरिहैं, वो हम्मै। आज तक हमरे अम्मा, हमरे दादा हमरे ऊपर हाथ ना उठाइन, और ये हम्मै मारिन है। अब्बै देखा करो, ये हम्मै छोड़ा, अब्बै देखो हम कैसन पुलिस कंप्लेन करी थे, न उठवाई थे। जब चार डंडा गड़िया परी तब पता लागी कि चोट का हुआ थे। इहे तो हम चाहत रहन, इहे चाहत रहन। सही है, सही है चटकीला, सही, बहुत अच्छा काम करबू। हरिया बड़ी बहपट मेहरारू ही, बड़ी बहपट मेहरारू ही। मने इतना मारे के बावजूद नाई डेरात ही, देखो। भैया, एकर कौनो भरोसा नाई है। ई कंप्लेन करियो सकत ही, ई पुलिस बुलायो सकत ही। एकर कौनो भरोसा नाई है। बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया, मजा आई गया, मजा आई गया एकदम से हमें तो।